नजर के सामने, जिगर के पास कोई रहता है, वो हो तुम। ई हरामी झिनकुआ और कलुआ, राही में आई जाए तो दिन बेकार होइ जाए। ई केका कुछ सुनावत ही गनवा, केका? अरे झिनकू भैया, मजा आई गे, मजा आई गे। अरे एक तीर दुई निशान, गजब किया भैया, गजब किया। ये हरामी कुकुना, कुड़िए केका कुल सुनावत है गनवा, केका सुनावत है? अगर हमें सुनाइबा तो हम जाए के अपने अम्मा से कह देब, अम्मा हमार तो तोरे गोरे लेके यहाँ आना। का हो सलोनी, तू ही एक ठो दुनिया में सुन्नर बाटू, तू ही के हम गाना सुनाइब, हाँ? और अगर सुनाई देब तो का होई, बताओ? गनवा तोरे लगा चपक जात बा का, हाँ? हमरे दोनों मिला हम कलुआ जाइत बाटे, हाँ? जाइत बाटे, आपस में गाना गाइत बा, अंताक्षरी खेलित बा, हाँ? तू कान बंद कइ लो, तू चली जाओ, तू क्यों कही से, हाँ? तू अपने मने तू लहार लड़ाई करे के शौक लाग बाटे। सांवरी सलोनी तेरा झील सी आँखें, इनमें जाने कहाँ खो गया है मेरा दिल। का हो सलोनी, हमसे पट जाबू? अरे I love you बोलबू? हाँ, हाँ, कल्लू भाई, अगर पट जाए सलोनी, तो न बड़े बड़े होटल में ले चला जाए, खाना खियाए, हाँ, डिनर नाश्ता कराए और बढ़िया बढ़िया गिफ्ट दिया जाए हमरे लोग, हाँ। अरे दहिजरू पुतवा, दहिजरू पुतवा हरामी कोड़ी, उच्छिन नाई जाते कान कहिया मरबे रे मगरटवा। ते हम्मे कहे, ते हम्मे पटावे कोशिश करते, अपने बहिनी से पटाई रे, अपने बहिनी कोटन में ले जा कोड़ियवा, ये कोड़ियवा। आज जाती हम अपने अम्मा से कहब, आज तोरे लोग का दाना पानी कम करवाई। आज दखिनहा काकी और मोटका काकी, दोनों जनी से कहब जाती। ए अम्मा, अम्मा रे, ए अम्मा, अम्मा। का भय रे सलोनिया? हाँ, का भय? काहे ते पगलान है? काहे मेमियात है रे? का होई गे तोका? का होई गे रे? हमेशा मेमियाते आवत रहत ही। ए अम्मा, अम्मा कल्लू और झिनकू दोनों जनी अम्मा गाना सुनावत रही ना, अम्मा छेड़त रही ना। हाँ, वही राही में रुक अम्मा, अम्मा छेड़त रही ना, कहत रही ना, तू हमसे पट जाबू, तू होटल में ले जा। अरे उ दहिजरक पुतवा के ओकरी हिम्मत पड़ी गे, उ हमरे बिटिया के छेड़ दी से। चल, चल, चल थई बड़की जीजी के यहाँ अब्बा शिकायत लेके चल थई, चल। ये ललकी, ललकी रे, झिनकुआ और कलुआ दोनों गए हैं साथे, और कान कहाँ घूमत फिरत हैं, आज दिना भर कुल नाई आ हैं, आज घरे अइहैं दहिजरक पुतवे तो खाना पानी ना दिया जाए। हाँ हो बड़की जिज्जी, दोनों निकलिन है, कहिन है जात है मोबाइल बनवावे, इहे मोबाइल कुल बनवावत हिन, अबहिन तक कुल नाई देखानिन। ये बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, ये बड़की जिज्जी। का हो दखिनहा, का चिल्लात हो? का ललकी, काहे दखिनहिया इतना गुस्सान बाटे हो, काहे? कहो बड़की जिज्जी, हाँ, बड़की जिज्जी, ठीक बा ललका जिज्जी, तू ही मिल गऊ, हाँ, ई ठीक बा, यही मिल गऊ। तोहरे लोग अपने बेटवा काबू में नाहीं रखे रहबू, चाहे जौन किहे बकिहे, हाँ, दिन भर घूमिहे कुल, तो का कहो, तोहरे लोग का तो और सोचा तू कि दिन भर घूमे, जिम्मेदारी छुट्टी मिले। अरे तोहरे लोग का बेटवा लखैरा निकल गवा, लखैरा। अरे दखिनहा, काहे इतना जोर बिखड़ी हऊ? हाँ, झिनकुआ और कलुआ कुबरा का कुलिन कह दी ना, का तार बिगाड़ दीन? काहे गुस्सान हो, बताइबू तो? अरे बड़की जिज्जी और ललका जिज्जी, हम सोचित है कि आपस में व्यवहार बा तो बिगाड़ ना हो, लेकिन कलुआ और झिनकुआ हमें नाई लागत कि ज्यादा दिन तक इन्हन रहे दइहें व्यवहार। अरे का भय दखिनहा, हाँ, का भय बताइबू तो, बताओ तू का भय? अरे बड़की जिज्जी, ललका जिज्जी, दोनों जनी सलोनिया से पूछो का भय। सलोनिया के झिनकुआ कलुआ राही में छेड़ी ना, और काव कहिन हमरे बिटिया के। का सलोनी, काव कहिन झिनकुआ कलुआ, हाँ? आज बताओ उन्हन के आज घरे हम घुसे नाई देवा। अरे बड़की मम्मी, अम्मा कुलिन गाना सुनावत रही ना, कलुआ और झिनकू भैया, कही ना कि अगर तू पट जाबू तो तुम्हें होटल में घुमाई। हाँ अम्मा, बताओ, हम तो भाई जानी था, बताओ गाँव गली में ऐसे कुल करी, ऐसे करी। सलोनिया, तोका ऐसे कहिसे झिनकुआ, झिनकुआ कहिसे? शादीशुदा होई के ओकर एक ठो लड़िका होई गया, हाँ? ओकर इतना बुद्धि नाई बा, कलुआ कहे होत, ओका डांटे होत झिनकुआ, आवे आज, आवे आज हम घर में नाई घुसे दिए, आवे दा। हाँ बड़की जिज्जी, एप्पे तो जरूर दोनों जनी मारू। हाँ, आपस में व्यवहारे में फर्क ना पड़े, केहू जाने ना केहू का सब कही बताओ, एक ठो लड़िका होई गया है, बेचारी बहुत जिंदगी बर्बाद। काव काव इन्हन घूमत हिन, लुखाई करा करत हिन, हाँ, इनके बिटिया के, उनके बिटिया, ये छेड़ा के, ये पेशा इनके काम में। और जिज्जी समझाए लो, नहीं तो बहुत बुरा हो जाई। हमरे सलोनिया के पापा जनिहे तो केसो पुलिस केस कइ देइहैं। अरे नाई दखिनहा, ये कुल काम करे के जरूरत नाई बा, हंसी हसारत ना हो अपने घर में। हाँ, तू जाओ, आज उन्हन अइहें तो उन्हन के खैर नाई बा, उन्हन के घर में नहीं घुसे दिए। अरे दखिनहा, सलोनी तो लोग जा घरे, अगर उनके लोग आई गइन आज, तो उनके लोग का माफी मंगिया, हाँ, और हम वहीं बलाए रक्षाबंधन मनवाए, तू परेशान ना हो।